बढ़िया खनवा बनि गा? लाओ, बना हुआ तो लाओ, परस के निखार के दे हमें खाई, बड़ी तेज भूख लागी बा। यह देखा, इनका बुढ़ियो का खवास लाग गए सुबेरहिन। अरे जा, पतोहिया लइके आओ, खनवा परस के दे खाई। अबही खाना वाना ना बना बा बूढ़ा, कौन खाना बनाबे करी? घर में कुछ बाय? ना कौनो सब्जी लाया है, ना कुछ लाया है, केथा खाना बनाई कौन? अरे चुलबुला के माई, कुछ हइये नाई ना रे किचनवा मा। परसैया तो लाए रहन सब्जिया, मिर्चा, धनिया, लहसुन, सब कुछ तो लाए रहन, कैसे खतम होइगा रे इतना जल्दी? अच्छा, तो परसों जौन सब्जी लाए रहा, तू का जानत है, एक महीना चली हो? एक दिन का सब्जी लाए रहा, कहा था कि लइके आए रहन सब्जी। अरे कलिहा जौन गोभिया लाए रहन रे, गोभिया के वही गोभौरा बनौतीस रे, बहुत दिन होइगा गोभौरा नाई बना। हाँ, ठंडी में गोभौरा खाए मजा आवत है, बनाओ आज गोभौरा बनाओ। हाँ, हाँ, दुल्हनिया, गोभौरा वही बनाओ रे, गोभौरा तो बहुत मजा आवत खाए में। अरे बूढ़ा, गोभौरा बनावे ताई गोभी चाही, गोभी। कलिहा जौन गोभिया लाए रहे, ओकर सब्जिया ना बनाए रहन संझवा के, अक्का बची बा। ई गोभौरा बनाए देई, गोभौरा खवासी है बुढ़ंचा। अरे गोभिया खतम होइ गए रे। धा तेरी के, बड़ी महंगी मिली रही, अभी गोभियो महंगी बा। का बताई, गोभौरा खाए के तो बड़ा मन करत बा आज। अरे तो जाते ना जीजा, बजरिया से गोभिया खरीद लावा। हाँ, आज गोभौरा बने चाही जीजा जाने। हाँ, जा बनवारी बेटा जा, इन गोभिया खरीद ला बजरिया से रे। आज गोभौरा खाए के हमरा मन करत बा बहुत। अरे अम्मा, गोभी बजरिया में अबही बहुत महंगी बिकात बा। अब गोभौरा भौरा ताए सही करे लागत गोभी। अब 1-2 किलो तो आटे ना किला आई, अब बनि जाए धन्ना धनी। सब जने यहाँ आए दाब के खवैया। कम से कम 5-6 पसेरी गोभी आवे तो जाए पूरे घरे पूज धरे। अब 5-6 पसेरी गोभी खरीदे में जाना थी केतना रुपया लागी जाए? अब एतना रुपया ना फूंके के बा, हाँ, रुपया सिरजी के रखे के बा, बुढ़ौती में काम आवे तौनी हमरे। हाँ, तो अपन रुपया सिरजी के रखे रहत है, तई है। चल थई अब्बा, वहाँ नून तेल दे दियब, वहाँ चाटे बैठ के खाया। अरे चुलबुला के माई, नून तेल खाए थोरो काम चले। अहि जा, अब कुछ सोची विचारी दिमाग लगाई, पैसवा नु लागे और गोभिया आई जाए। हाँ, जस कहा तहा, जैसे तुहे केहू फ्री में दे दे गोभिया, जैसे केहू खेते में फराद भई बा गोभी। अरे हाँ, अरे चुलबुला के माई, ध्यान आवा, ध्यान आवा। छेदी काका अपने खेतवा में गोभी बैठाए आए अबकी, आ खूब भई बा उनके खेते में गोभी। अरे तो छेदी काका अपने ताई बैठाए हैं गोभिया, तोहरे ताई नाई बैठाए हैं। रोजे वो मंडी में ले जात है, बेचत है, तोहका फ्री में ना दे दई है जाने। अरे तो फ्री में के मंगहिन जात बा, ओसे सारे बुढ़वा से हम भीख थोड़ा मांगे जाब कि हमें गोभी दे दिया। तब जीजा, तब का करबा? अला अब्बे मौका दिया के, जब रहे ना बुढ़वा सार खेतवा तो उखाड़ ला जाए दुइ चार फूल गोभी, हैं? हाँ? हाँ, अब का उ बुढ़वा सार 24 घंटा खेतवा थोड़ो रखावत होए। हाँ, सही कहत है रे बनवारी बेटा। अरे, जा, जा, छेदिया के हमा से गोभिया चोरा के उखाड़ लाओ। अरे, कुछ कह के लेके आओ, गोभिया के व्यवस्था कर, गोभौरवा बने चाहिए आज बस, हाँ। अरे अम्मा, तू चिंता ना करा, आज तुहका गोभौरा हम खवाउब तो खवाउब, चाहे जैसे। ओकरी ताई चाहे हमें चोरी करे के पड़े, चाहे डाका डारे के पड़े, हाँ। चल रे चुलबुला के माई, चल, गोभी लेके आवा जाए, गोभौरा बना बढ़िया आज। सढ़वाइन, चला हो, तू चला सथवा में, एक ठी बोरा वाला ले लिए तो। हाँ, मौका मिले तो हचक के एक बोरा उखाड़ लावा जाए गोभी आज। तौने एक महीना चले आराम से। हाँ, तौने एक आध महीना तक सब्जी वब्जी लावे झंझट ना रहे। अरे जीजा, हमें कहाँ ले चलता है? अरे चुलबुला के पापा, तुम जाते ना लेके आवा, का हमरे सबका बला ले चलता है? अरे तन्हन इतना डरात काहे अरे? हम हई ना, का हुआ तुहे केहू पकड़ थोड़ो ले? अरे जीजा, पकड़ काहे ना ले? दूसरे खेते में गोभी चोरावे जाता है, पकड़ ले तो मरबो करे है। हाँ, हड्डी हड्डी टूट रही है ये काटा। उ छेदिया डंडा लेके हरदम पहरा करत वही रखावा करत अपन खेत। अरे सढ़वाइन, तू डरा ना, हम हई ना, कुछु ना होई, चला। अरे बुढ़वा के सारे खेते में से यस गोभी चोराए ला, सारे को का भनक न लागे। करेक्ट दूर के बात बा। हाँ, जा दुल्हनिया जा। तहू जा सढ़वाइन, तू चली जा रे, बनवरिया जाता ही बा, काहे डरात है? चला जल्दी लेके आई गोभी, बने गोभौरा फिर। बोरवा ले लिहा, बोरवा एक ठी, वही भर के लेके आवा जाए। अरे छेदी काका, गोभी तो अबकी बहुत बढ़िया फरी बा हो तोहरे खेतवा में। अरे गवइहाँ फरे काहे ना हो, खाद पानी देहे हई, एतना सींचे पाते हई, अबकी बढ़िया बियरन लगाए हई, तब जाए के एतना बढ़िया बढ़िया फूल फुलान बा। तो और रात दिन रखाए हई गोरू बछड़ी, साँड़ वाड़ नाय सारे चल लिया थे, कुछु ना हुअत। अरे जान लिया, बहुत मेहनत करे के पड़ा ये खेते के पीछे, तब जाए के एतना फसल अबकी बढ़िया भई बा। अच्छा तो छेदी काका, हम ई कहत हई, देखा सुखा बियाह निकचान बा, तो नेवता उता में तो लगबे करे सब्जी उब्जी ताई गोभी। हाँ मामा, अरे सइगरे गोभिया लागी जान्या, काहे से बहुत दूर दूर के मनई के सब नेवता देहे है। हाँ तो यस करा हो छेदी काका, ई खेतवा जौन है यही लागे हम जाना बुक कइ दिया थई, ठीक है? तू का भाई चला घरे पैसा दे दे, आज के बाद ई पूरा गोभी हमार भई। अरे, ई तो बहुत बढ़िया बात ही कहा हो गवैया, ई तो बढ़िया ही बा हमारी ताई। हमहू मंडी वंडी लइ जाए फुर्सत मिली, ई जाना हाथ हाथ बिक जाए हमार गोभी। हाँ मामा सही कहता, पूरा खेतवा खरीद लिया यही लागे इकट्ठे, तौने फिर मंडी वंडी से मंगावे के ना पड़े। हाँ तो छेदी काका, आज के बाद यहाँ से गोभी वोभी मंडी में ना लइ जाए जाने, आज के बाद ही हमार होइगा खेत। अच्छा ठीक बा हो गवैया, ठीक बा, लेकिन रुपयवा चला दे दिया हमें जाने, कहीं वैसे ना होइ जाए तोहार। हाँ, हाँ, चला, चला घरा, तोहका रुपया दे दी। हाँ, तनी रखावा वखावा किहा खेतवा जाने, ना कौनो और आवे सारे तूर के लेके चला जाए। हाँ, हाँ, ठीक बा हो गवैया, अरे रखावे के तो परबे करे खेतवा, काहे सारे बहुत गवां के मनई हैं, बहुत गंधौरा सारे आ खेतवा में हगी मारत है। एक मारा रखवारी तो करहिन का पारे। अच्छा, तो चला हो छेदी काका, तुम्हें फिर पैसा दे दे, का जाने? जवन भाव चलत हुए शायद मंडी में, वही भाव से तुम्हें दे दिए रुपया। हाँ, हाँ, चला गवैया, पैसा दे देबा तो हमारा कुछ काम आगे बढ़े। हाँ, तो चला, चला फिर घरा दे दे पैसा तुम्हें। हाँ, आवे रे चुलबुला के माई। यह देख मौका बढ़िया देखात बा। लागत बा बुढ़वा सार बाय नाय खेतवा में। रास्ता साफ देखात बा रे चुलबुला के माई। आज तो काम बनी गा लागत बा अपने सबके। हाँ, चुलबुला के पप्पा, मनई तिनई तो कौनो नाय देखाता है। हाँ दीदी, लागत बा आज गोभौरा का प्लान अपने सबके सक्सेस होई जाए। हाँ, तो अब देर ना करा, चला फटाफट गोभी तूर के और बोरा भरा, बोरा लाए है ना सड़वाइन? हाँ, हाँ, जीजा, बोरा लेके आए, तू चिंता ना करो, चला जल्दी जल्दी तूरा गोभिया। हाँ, आवा जल्दी जल्दी हाथ हाथ उखाड़ लिया जाए गोभिया। ये देखा पूरे खेतवा में गोभिया बढ़िया फुलानी बा। हाँ, चुलबुला के माई, जल्दी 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 हाथ चलाए रहो, जल्दी जल्दी तूरे रहो गोभिया। आज बढ़िया मौका मिला बा, पूरा एक बोरा हचक के लेके चले के बा। हाँ, हाँ, चुलबुला के पप्पा, तूरे रहा, अच्छा, तूरे रहा, बतलाना ज्यादा। हाँ, सड़वाइन, तूर, तूर, भरे रहा बोरा में। हाँ, हाँ, जीजा, हम तो तूरते है, तूरे रहा तू। अरे, कौन हुआ रे सारे, हमार गोभिया तू लइ जात है रे? अरे, भाई, भाई, हाँ, भाई, हाँ, हाँ, हाँ। ओ तोरी ऐसी तैसी, कौन हुआ रे सारे, हमरे खेतवा कुल गोभिया तू लइ जात है? कौन हुआ छेदी काका, मारा सारेन का। अरे छेदी काका मारे ना, हम वही, हम बनवारी पाड़े। अरे यार, बनवारी तू हुआ? हाँ, हाँ, मैं वही छेदी काका। अरे समधी, तू राजू हुआ, ये गोभिया चोरावे आया है तू ही? अरे नहीं, नहीं समधी जी। हाँ, अरे समधी तू हुआ हो? हाँ, हाँ, हमारे कुल घरे हुई। अरे सड़वाइन तू हुआ, हाँ? हाँ, सुखिया। आ समधी, हम तो कही कौनो चोर वोर हुए, कुल गोभिया चोराए ले जाता है। अरे, ई छेदी काका खेतवा पूरा खरीद ले है ना हम। सुखवा के बियाह में लगबे करे सब्जी उब्जी बनावे के ताई। हाँ समधी, तो उहे हमहू पता लाग कि खेतवा पूरा खरीद ले आ तू। तो उहे हम घरा सब्जी उब्जी ना रही ना, तो उहे कहन कि चला का तो फूल तूर लाई। अब खेतवा जान लिया समधी का, वैसे हमरे होइगा जाना अपने। हाँ, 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 समधी, अब तो रिश्ता पक्का होइगा बा। जैसे हमार खेत वैसे तोहार, अपने समझा सब जाना अब। अरे, तो गोभी तूरे के रहा तो हम पूछ लिए के रहा हमरे सबसे एक आध दाएं, तो का चोरवा के नाय तूरत हा गोभिया? अरे सारे बुढ़ऊ, चोरे के नाय कहाँ हमरे सब तूरत रहन। हमरे तो बिंदास एकदम खुलेआम तूरत रहन। जनते है कि अब हमार समधी खरीद ले हैं तोर खेत। हाँ बनवारी भैया, तू लइ जा, तू लइ जा, जेतना गोभी तूरे के हो तू लइ जा अपने खेता। हाँ बे सुखवा, ये नहीं सड़वाइन गोभौरा खवासी रही ना आज, तो वह कहन चली तूर लाई गोभिया ले आई, बनावा जाए गोभौरा उभौरा। अरे तो समधी थोड़ी कहू तू लइ जा, लइ चल के गोभौरा बनावा, अब्बे हमरे सब आवत है, पहुँचत है। हाँ समधी, हमरे सबके हिस्सा बनाए ले हो, अब्बे पहुँचत है हमरे सब पूरा मंडली सहित। दा तेरी के अब यह भाई एक ठी जंजाल होइगा, इन्हने सारे कब गोभौरा खवावे के परे।